के लिए भतार काटा सोची, अखिया निकाल के बड़ी बड़ी दांत काट के देखा दिया बे। वही लागे बड़की जिज्जी डेरा जइहैं, चली जइहैं हियां से। तो हमें डेराए वाली मका मनई नाहीं हो बाची, डेरा जइहैं। हम चढ़ के लतिया देबे तब फिर अउबे। यही का बहिनी, हम कहे ना बिना छाँट लेहे जा अपने भतार काटा चटकिलियो, काहे घबरानी हो? ए, नहीं तो। अब बिना छाँट ले बहिनी आए नहीं। और वो डेली अब जाओ लेके भर भर भड्डू छाँटब, और छाँट के तबे लेके आओ। बिना छाँटे धोए कपड़ा लेके आओ बना। बहुत जोन ये जानत ही है, इनके बाप के कुल आटा है, इनके बाप के कब्जा जनावत ही। नलका पर न जाई इनकी, के बाप गड़वा दे बा, चटकिलियो भतार काटो के। ए, नहीं तो। देखित का कैली थी, जाप तो है ये। लावा बहिनी चली फैलाई उतारी। तो वही लागे चली देखी कुछ बना वना बा कि नाय बना। बड़ी जोर भूख लाग गया, काई खाए वाए के मिले कि ना मिले। ई चटकिलिया भतार काटी सुबह सुबह लड़ाई कैली, अब देखा आज खाना वाना मिलत है कि नाही मिलत है, कौनो पता नाही ना। ई भतार काटी, ई आज हमसे लड़ाई कैली, रात दिन ना पारा जाए। आज झगड़ा हुए कि तो दुई परानी हुए कि तो बूढ़ा बूढ़ा से हुई, लेकिन होई जाए लागत है आज। हाँ, नाही तो वैसे करे नहीं है। अपसगुन कई दिहिस आज हमरे साथे। अपसगुन भिनसरवा, भिनसरवा। तनी कुकुर मेहरारू बाई, चटकिलिया। चटकिलिया भतार काटा बहुत ज्यादा बनत है। वही तक हम तो कहेन, लागा एक दाई हथवा लगा के देखा था, न तार हथवा तूर दी पकड़ के मिरुआ जाए, तो तू कहू कौने चक्कर में बाटी। ऐसे ना जानू, मुआटी है तो इनका धकियल देवे फहराए परी है। इनके जांगर नाई ना। अरे मोटइया में जांगर है हमरे। एका ना जाने भतार काट चटकिलियो। इनके जंगरवा ना चढ़ के लतिया देबे, लै लेबे हिस्सा हसिया सब। सबका कुल घरन का। वायु लै लिहु, दे दिया तू का हम। आयु, काय घबरानी हो? भतार काटव नहीं के, बोले भी ना मारी यहाँ है। ले देखी तब आज खाना वाना का जाने मिले कि ना मिले। 8-9 बज गई, कुछ चाय पानी अबहीं तक का मिला ना है, मुँहे कौरा गरह ना भवा। आज तो लागत आज झगड़ा कैले ना, आज तो सुधे खाना तो आज मिल ना सकत हमका। का मिले? आन के भरुआ सा आई तो अपन बना खा को तो बना खा ली, जवान की आसी आसा माही तो का मिले? कुछ ना मिले खाना पानी। है नहीं तो। देखी देखा फैलावायो के बा कपड़वा। फैलाई कहाँ एगा भला हम? एक खुटिया भीतर टांग दी जौन दुई ठोर फैलावा है सुटवा उटवा बटुअर के। और कहाँ फैलाई है नहीं तो। एक टांग दिलाओ। है नहीं तो। कहाँ ले जाई? केकरे दुआरे मोहरे फैलावे? नहीं चेकताई। अरे बड़की जिज्जी, का है इतना गुस्सा, एकदम लाल पियर भय बाटू आखिर? आय बड़की जिज्जी, आय गई यो भतार काटा जले पर नून छिड़के। आय गई पूछे, बस गोहराई तो चाहे 50 आखिर गोहराई, यही अले ना आउती कि चली आई। अब ऐसे धरे न तो साला छाट के लाल कपड़ा, वैसे आय गई पहुँचे पूछे सिफलाए, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे। ए, नहीं तो। अरे बड़की जिज्जी बोल, तू काहे ना मार सान मन चुप मारे खड़ी है? कुछ तो बोलबू, का होइगा बड़की जिज्जी? कौन के उसको झगड़ा वगड़ा कइ के होती है? का बड़की जिज्जी? खेसुआ गरे नलका पर कपड़ा धोवे। तो का बोली बहिनी? का बोली? का बोले वाला रहिन का बाय? हमार दिमाग खराब है ऐसे, का बोलवावत है बार बार? ऐसे ना लगवावा, जान गए कि नहीं? हम जौन करत है, हमें करे दिया, हमें बोलवावा ना। जाए आपस में ही अपन अपन करा। जान गए कि नहीं? ए, नहीं तो। 24 घंटा बोलवावा करिए, बोलवावा करिए। का जानी का छूट रहत, अटका रहत है। हमें कर, हमें बिना चूक के बाय। रही गवा नाय भवा। अरे तो बड़की जिज्जी के का कह दिहिस जौन तू अदरक को पी के गए बाटू? बूढ़ा से झगड़ा हो गया का? कि और क्या हमसे तो जनी होइगा ललका दखिन हम। इतना को पिए हम। के का कह दिहिस बहिनी तू का? अरे नाही रे ललकी, उहाँ जौन चटकिलिया भतार काटी बा। अब का बताई, जैसे लइके गएन कपड़ा धरन, कहे ला बहिनी खुसका छाटी, आ देखी बड़ बुतानी कपड़ा हमें एक डब्बा। सोची कि अब तो ये सारा दिन रजरफ कैली ही नलका, अब तो हम एकर फैलाई न पाओ, तो हम गोड़वा हाथवा हमार पसारबे न करे। अब बाटत रहे, मांजत रही चार ठी कठोलिया, जानी बहिनी, ललका, एतनी हरामखोर बा मेहरारू चटकिलिया कि हम का बताई। आइ गए दुआरे, उनका से कुकुर दुरियावा जाते, वैसे उनका भतार काटा का दुरियाओ। काहे घबरानी है चटकिलिया का, चिंता ना करे, भतार काटा नहीं के चटकिलिया, बोले बिना मरी है। अरे बड़की जिज्जी, यही तो हम कहे नहीं कहूँ छाट लिया, थोर थोर पानी बाल्टी कई धोए लीन जे, बस वही मुला तू मन बनावे, कह जाई वही छाट लाई। तो कहू भाई नहीं, जा भाई हम हुआ लोकना लिया, हुआ हमारी ता बम्बू खुला बाय, इतना हमें धोए धोए कहाँ है? अगर झगड़ा कर लियो चटकीला से, वैसे ये बा भतार काटी, महा डाइन मेहरारू बाय, अपन मजाल नहीं ना करे, एक खर बिहतुर चला जाए, ये मने की चाही लूट लिए, मुला वाकई खर बिहतुर ना जाए, ऐसे मेहरारू परी बायो। अरे वो बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे वो ललका जिज्जी, आवा खाना बन गवा है, खाए वाली है तो बैठ के बतला दू जनी। अब लिया बड़की जिज्जी, दखिनाही गोहरावेला, चला खावा बावा जाए। तो हिया बैठ के देखा का जनी का हिया खड़ी होई के गुस्सातिया। तो लड़ी लड़बे भाई, हिया पता नहीं का गुस्सातिया लड़तिया। होई लड़ ले होती तो लड़बो तू। का घर आई हो लड़े बड़की जिज्जी? गजब यहाँ लेकिन तू हूँ। अच्छा, ललकी भतार काटी नहीं के। आ का करी न लड़ी? ऐसे लड़े वाला चटकिलिया करबे भाई। तो का करी न बोली? वही लायक ओकर सहुरवा बा, तो का लड़बे भाई, मारे नहीं। नहीं तो उनका भतार काटो का हम चढ़ के लतिया दी तो नलका पे। दुरमुस दी तवाई तो ही लागे। आ छाँट धोए के एक तवाई आयल। बिना छाँटे धोए उबो ना भैल। ए भतार काटा लोहरा में रहती, लोहनिया में रहती। बहुत नियपे नियपे चली आवत रही, बतलात रही। सारी दुपहरिया नार गड़ा रहा उनका यही मनई के दुआरे। अब बतलइहे, अब बतलवाओ उनका। भतार काटा चटकिलिया का। वही लागे बताओ, पूछो कि तोर बाप के दुआरवा मोहरवा आई है, जौन चली आवत ही। का करे आवत ही रे हियाँ ते? के बलावत है का? कवन जरूरत है हमरे दरवाजिया के? नहीं तो। जा बड़की जिज्जी गजब यहाँ थोड़ी थोड़ी बात की तई बड़ बात का बतंगड़ बनाए बाटू। अच्छा चल तू चहिया नाश्ता बन गवा, खातू पीतू कुछु। का बरबरात यहाँ कब बैसे? चल, चल रे दखिनाही बलावत या, चल ललकी चली। चल जल्दी खाई, भूख पियास लाग गया, कपड़वा चपड़वा जा चुअर के, कहीं फैलाए जा सार, कहीं ना फैलाए जा, हाँ, नहीं तो करी हाँ पिराए ला, जराई जाए सब। चला फिर बड़की जिज्जी आवा, हम चलत ही। देखत हा बनवारी के बाबू मोटकनो के सहूर, गई से चटकिलिया से आज जानो खूब लड़े हैं। वरहन आवा रहा अपने घरे, चटकीला के बूढ़ा आई रही, वरहन वरहन दई के गई, कहीं अपने पतोह सुधार लिया। जैसे तुमसे लड़त है, वैसे हमरे पतोह लड़े तो भाई ठीक उक ना खाए। एका जान लो, तुमका बता देता है, अब की हम ना बताउब, अब की हम मारब उनका। जानो बनवारी के बाबू, यसी मोटकी हम कही ता परेशान कर देती है घरे बहिरे के, हम काव कही, काव कही एका काव ना कही, आवे तब हमें का आज बताई थी। अरे या बनवारी के माई, हम तो जनता यही, लेकिन काव करी, काव करी मोटकी पतोहिया के सहूर हम कही देख की। हम तो जनता यही जी जैसे करता है, सब सहुरवा सबके देखत ही, जानियो। बनवारी के माई, जिसे चलता है चला दिया, बोला जिन, जी जैसे करे वैसे पाए। अपन जाए लड़ाई झगड़े, गाँव में खूब मारे मिटे, तुसे कौनो मतलब ना, जी जौन कहा है, और हम जे कह दे जाओ नहीं दिया भैया, उन्हें से अपन निपटा, हमसे कुछ न कहा, हमार बीत यही। अब आइया हन कह देखा, उन्हें सबका जौन मन कहे तौन करा। यानी बनवारी के माई, कुछ बोला वाला में जिन करा करा। अब भाई बोलबू तो लड़ाई नहीं है हम बस। अरे बाबू, हम तो देखबै भैने, चुप्पे चुप्पे झांकत रहन, जैसे कंटाइन बड़की भौजी और चटकीला भौजी जवन मेर लड़ाई लड़त रही भाई। बस तो हम लड़ाई नहीं देखिन कहियो, जवन मेर कूद कूद भाई लड़ी ही आज। हम तो कहेन आज बड़की भौजी बदाई गए हैं, का लागत है हमरे। या दखिनाही, अबे नवई गोहराए होते सबका, सबका खा, बूढ़ा बूढ़ा ओरे खा लेते डोलते, तो लागे खावा जाते सबई। मार गोहार मचाए रहे, का जानी का करे। कहूँ जात रहे, कोनो चीज के गाड़ी वाड़ी छूटत रही, मारा के तान रही हो। आइ गयो, आइ गयो, मोटका ना भतार काटब, आइ गयो किचाहिन कइ के तू, तू किचाहिन कइ के आइ गयो, हमें लागत है। गए रहू हुआँ, कपड़ा धोवे ना गए रहू, गए रहू दहकच्चर करे, लाठी चलावे गए रहू का तू? बताओ ले, ये लड़ाई करे गए रहू हुआँ, लाठी चलावे, भतार काटो मोटका ना, हमार नाव ऊपर करती है ये। हे बूढ़ा, हे बूढ़ा, के बताइस तुसे कि गए हम चटकीला झगड़ा करे? के तोरे लगे वाला हम दे दी सौते मान? हम भाई घर से हुआँ से पहुँचे न नलका पर से घर ले, और तोरे लगे खबर पहुँच गए कि चटकीला से गए लड़की आवती है। कवन बताइस भतार काटी? चला बताओ, की और हम लइके आवा रहा, कहे मुड़े के बार जैठी बा, सब उखाड़ लेबे। हमार गलती हुए तो हमार उखाड़े, वकन के चटकिलियो के गलती हुए तो चटकिलियो को उखाड़ा जाई। और हम कुछ जानी तो आनी तना, चला। अरे अब मटकाना नहीं के, के आवा रहा, उन्हें के बूढ़ा आई रही वरहन दे, कहीं उनका समझा लिया अपने मटकाना पतोहू का, नहीं तो ठीक है ना खाए, अपने घरे के ना बनाए रहे, तू हमार बनाए रहा तू ना, कि जौन हमसे हरदम 24 घंटा लड़ा करा तू, हम कुछ नहीं बोले, अरे सबसे लड़के निपट के चली अउबू का? वरहन आई रही दिए हमरे लगे में, कहीं उनका समझा लिया, नहीं तो अबकी ठीक है ना खाई, अगर अबकी कुछ कह दी तब। देखियो दशा, देखियो दशा इनके सबका घर ले ना पहुँचे पाए। खबर पहुँच गए बूढ़ा के लगे, टेलीफोन आएगा कि चटकीला से लड़के आवती है बड़की जिज्जी। भाई तो लड़े यही, अबकी उनका मारब हम। उनका हिम्मत का है, हमें नलका पर जाए से रोक रही है। उनका ये औकात ना है ना। अरे तब अपने घर में नहीं धोए पाए, कौनो जरूरी रहा जौन हुआँ गए रहू सरकारी नलका पे धोआवे, के तोरे घर में नलका ही नहीं रहा है। आय? अरे वो बड़का री पतोहियो, सूधे रहत हुआ त रहा, नहीं जा घर छोड़ के डुअल जा, लेकिन किचाहिन ना करा बस। जवन अपने घरे बाय, वहीं अपने काम करा करा, दूसरे काम ना जा करा, एका जान लिहू बस। हमार से सुनी ना केहू दूसरे के दुआरे नरका पपड़ा लत्ता छाँटे गे रहू, नहीं तो ठीक ना खाई बस। अरे ओ बाबू, ज्यादा बोल्या जिन तुहू, आ तोरे दुइ जने के रोके हम ना मानब, एका जान लेहो। और छाँटे जाब रोज, का चटकिलियो के, और उनके बूढ़ा के बाप के गड़ावा नलका न है, समझो कि नाही समझो? जाब दुइनो टेम छाँटे, देखित का कइ लियत ही हमार दुइ जनी, का हमार का उखाड़ लियत ही, वह देखित हमें केतना भगावत ही, भगावे, या तो वे भाग जइहें छोड़ के, या तो हम भाग जाओ। अब दुइ में यक्के हुए, वरहन पहुँचावे पे लागी है, लगावे परहन, दिए वरहन, वन भाई हिकनी हमहू नहीं ना, घबरान काहे बाटी, चटकिलियो भतार काटो। नहीं वाली यहू दुइ जने करत है, उनके बोली का डेराइ जइहें जाना हुआ, उनका चाप चढ़ी बाय, और बोल दिए तो जाना ये दुइ जने बिल हिया लिया थी मुसरी के, वही में घुस जाए, बड़ी हुआ से आई बाटी। आधे क हिस्सेदार ही उनके में। जान गई कि नाय वह, उनके सास के में आधा हमारा बाटे। जैसे वह आधे वाद बाटाए बाटी, वैसे आधा वाद हा वहू वरिया, नलकावा की वरिया। का हमा नाय ना आधा आध? कुल तो जगे जगे आधा वाद चटकिलियो भतार काटा बटाए बाटी। का पठइया नहीं ना आधा वाद? वहुन तो चाही, पूरा हिया से हुआ छकाए बाटी, अरे बीरवा दुनिया भर बुए उपजाए बाटी। जौन बोले बिना मरी है। अरे तो का करबू फिर, जब केहू इंसान ना दे ओका ना, इनका जान ना परता है कि अठैया इनका सबका हिस्सा आए कि ना, का हमारे आए, लेकिन जब उनका सबका जान नहीं परता तो का करबू? कि चाहिन करे पौबू, कि चाहिन उचाइन कहे ना पौबू, जान गयो कि ना? जौन पाए बाटू इतने में बसर करा, लड़ाई झगड़ा करे, किचकिचाए ना जा करो कहूँ, जान गयो कि ना सब जनी? नहीं तो जाने रहू, डंडा उठाउब एक एक जनी के ताई। हम ना कबो किचाहिन कहेन, ना हमें किचाहिन अच्छी लागे, लाई जा दिया। या कोहा बिस्सा केहू को लइ गए, केहू को जिंदगी ना उठा लइ जइहें। जे जैसे करे वैसे पाए जानियो। ओका भगवान देखत है, भाई भाई के अंश मनई खात है, तो केहू केहू को बरपत ना, जान गयो, ये कहावतिया नहीं सुने। लेकिन तो सबके समझ में ना आवत, उनके फोर के निकल ये कहूँ ना कहूँ, लइ जाए दिया, लइ जाए। उतने में वो ना राजा हो जाए ना, हमहू तुहू राजा हो जावा जे, जानियो। मुला कचकचाए ना जावा करहु खोपड़ी पे, आवत ही रोज वरहन लइके। अरे त बूढ़ा अब आउ रही है वरहन लइके, चटकीला के बूढ़ा, काहे चिंता के है बाटू? बिहान देखू, पता लागे चटकीला के घेर्राए घेर्राए मोटका न मारी है वही चौकी में। घबरान काहे बाटू? बिहान यका वरहन आई, हमारा बन का बिना मारे छोड़ा बना।